यही काहे बाटी घरा कोई हियो ना, सब बियाह शादी में बाझे हैं। पेड़ो अबहिन का बाटे परी। कोई हियो नहीं, जगह बैठा के तो कहीं रहा। कहाँ मामा? कारड बाँटे जा रहे हैं। कारड बाँटे? अकेले? हाँ, अकेले जा रहे हैं। सोचा रहन कोई मिल जाए तो बैठा ली तुनका। न्योता ओता बाँटे तो खूब खाए मिलते, चाय, नमकीन, बिस्कुट, मिठाई, चले जाई। हमरे कोनो काम धंधा ना है, हमार भूसा उसा धइगा। और भैंसिन हमरे कोनो दिक्कतो ना है, हमार पेटो ना झरत है ठिकाइगा। ओ भैया, हियाँ आओ तो तनी। हम है ना? हाँ, हाँ, तोहिन का बुलाई थे, हियाँ आओ। आई थे। हाँ, का बात? जा रहन कार्ड बाँटे तो सोचन कि सथवा कोई का और लिहा चली तो खा लिहो। हाँ, खा ली हम। चलो। तो बैठो तो, चलो कार्ड बाँटे तो। ठीक है भाई, तब जाए थे, हाँ? बैठो, बँटवाए। का करी, कौनो दिमाग लगाई। एक काम करी, ई कार्डवा जौन समाज से यही ले जाई, हमहू जाई दी। और कोई बतइबे ना कि कहिया है। कार्ड देख देख आपन पढ़िए जब बाद में, अभी नाश्ता तो कर लिया करब, नाश्ता करके पट से निकल लेबे। गुड आइडिया, चले दी। झोरा कौनो ले ली, झोरा में रखी। मैं तो यार घरे ना देखा था। चलो, मुँह बंद कर, तनी आराम कइली। जयराम दादा। जयराम, और का हाल है भैया? ठीक है, और बढ़िया है? हाँ, ठीक है, बैठो, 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 बैठ जाओ। और ठीक है? हाँ, ठीक है। तो धान वान कट गया? धान की हाँ, गोहूँ कट गया, गोहूँ? हाँ, गोहूँ कट गया। का हुआ, गल्ला वाला ने मुँह बांध रहे हैं। अच्छा, हाँ। गर्मी बहुत हो रही है। बैठो, पानी ले आई। हाँ, ले आओ। जाओ, हम तो यहाँ चाहते हैं, हम पनीर पिए खातिर आए हैं, मेरे मेरे खावे, हमें लेन ना आई गया वैसे। कहूँ मिठाई उठाई लेते तो मजा आ गया, बहुत गर्मी रहा। जम गया। अरे कहाँ मिठाई जमने आ गया तुम्हें? का गुनगुनात हो भैया, लो पानी पियो। लो। चाय वाय बनवाई दी, पियो? हाँ। अरे चाय का पियो, गर्मी वैसे बहुत ज्यादा है, गर्मी बहुत है। अब चाय हमा कहाँ, मटका के पानी, बढ़िया ठंड पानी है। हाँ, ठीक। पियो। मैं तारी को भाई। अब ना खाइयो बिस्कुटवा? खाए लेबे, सही करना है। ठीक है, तब खाए लो और का। वैसे कमवा का रहा भैया, आयो है? ना तो खाए हैं। पनिया पी लेना तो नटवा के अटक जाई। ये झरियम का है? बहुत जल्दी भर। जल्द। अभी बहुत ठिन जाए के काट दे। अच्छा। लड़को के ब्याह ठना है, लड़का भैया के, लड़का भैया के। अच्छा, बड़का भैया के। लियो। अब चली थे भैया, हम बहुत जल्दी में। ठीक है, चलो और का। जाए तो भैया, जल्दी में रहन ना, रुकित कुछ देर। ठीक है, जाओ भैया, जाओ। एक ठो न्योता मिल गा। अरे, 5 रुपये बिस्कुट गवा तो 500 तो खाबे करबे जेबे तब। पढ़ाई लियो लड़कवा। लड़कवा। का बा? ये देखी कै तारीख के हुए, कै तारीख में आए बियाहवा? श्याम नारायण यादव। हाँ। अप्पा। हाँ? ई तो कार्डवा में 2025 के परा है तारीखिया। 2025 तो 5 साल के होई। 16 अप्रैल के 2025 के हुए। 2025 से तो एक साल होइगा। हाँ। हाँ, ये तो श्याम मनोहर के लड़कवा हुआ आवा रहा। नंबरवा हके नाई है? है। हाँ, तो फोनवा कर तो। श्याम, के यहाँ को ई हुए? श्याम नारायण यादव। अच्छा, श्याम नारायण। और श्याम मनोहर का लड़का हुए। फोनवा कर तो। हेलो। अरे श्याम मनोहर का लड़कवा बोलत भैया। अरे अब्बे तुहिन करडवा दिया आए रहा। हाँ। तई अब्बे जौन करडवा दे गयो है, ई तो पारिन सलिया के हुआ है। हाँ, तो ऐसा ना हुआ, वो बिस्कुट उस्कुट खाए मारे चले गए ना। बिस्कुट खाए मारे चले गए, राय रहा कारड दे छोए। हाँ, ये देख एकदम दलिद्दर है, का रे? दलिद्दर है का, घर में रहा, बिस्कुट उस्कुट घर मिलते नहीं रहा, पैसे नहीं है। ठीक है, रखी तो अभी बहुत जगह जाए थे। अरे बिना तोरे कुछ है ना, वैसे बहुत जगह चाहिए रे। अरे कतरा पानी पिए, काट दिए। हेलो, हेलो। काट दे। के कोनो मार ना डारे, जौन पढ़ैया लिखैया होई, ओका तो मार डारी, हम अनपढ़ देन तो आवा, हमें दे के चला गा। तू सर तो तू गोहराए काहे ना राम? हम कहे कि घरे ना हो, जाने कहाँ वो बात खेते के जो रहता है, पता नहीं काहे चले आए। कुछ नहीं है, रॉन्ग कहे चले। बड़का भैया, जय राम। जय राम, और भैया ठीक है? हाँ, ठीक है। ठीक, चलो। और भैया ठीक है? हाँ, ठीक है, अपन सुनाओ हाल चाल। ठीक। गर्मी बहुत होला। हाँ, बहुत गर्मी है। लड़का, पानी ले आओ। हाँ, अप्पा, पनिया लिया आइत है। अरे, आधा बिस्कुटवा खाए ले रहे, आधा बचा है, ला घोर दियो, कह दियो खोआ हुआ है। अरे, बिस्कुटवा पनिया में घोर दी, जानू ना पहिया खोआ जान के चीर जइहैं। ला, जल्दी जल्दी कह ली ना, अब कहीं इतना टाइम कहाँ लग गा। ला, पनिया और डाल दी। आसो गर्मी बहुत हो। बहुत बुरा गर्मी। हाँ। यही में गर्मी कभो नहीं भरा। हाँ, वो पनिया उठा ला। हाँ, ले पनिया पी लो। खोआ हो लड़का वाला। सब अभी ताजे लेके आ रहे बनवाए के। मैं सर के पवन खा ले हैं, पकड़ ले हैं। क्या हो? जी। हाँ, ले पनिया पी लो। वो पानी फिल्टर पानी हुए। जल्दी यार, बहुत ठंडा है। अबे बहुत तेज आए है। ये लो। अब चली थे, आओ जरूर। क्या पढ़ाओ? हाँ, ठीक है। देख लड़का कहिया है? बैठे तो तब पढ़ी। हाँ, तो वो तो ई कलमनाथ के यहाँ के हुए, 20 फरवरी के रहा, 2 महीना के पहिले के हुए, ई तो आज दइगा है। हम जानी खाए मिली, खउओ खाएगा, अब का करा जाए? तो का चूतिया पढ़ाएगा। इतना बड़ा रिस्क के काम कर डारे ना, अब खाए नहीं मिला जस चाहे तस। दुइन ठिना पनिया मिला, कुल पनिया ही नहीं दिए। एक ठिन तो कहा बिस्कुट मिल गया रहा, एक मिला तो कहा खोवा खवा दे। मजा आएगा, लेकिन वह खोवा का बिस्कुट घर लागत रहा। मैं ला तो बिस्कुट खवा दे, खोवा करके। खैर छोड़ो, चुप काट।